काम रहत है, पूरा काम करो अकेले और खाना वाना बनाए रख दिया है। आज एक जना सूतत है, चली थे देखी तो का करत हवैं। अब बताई थे, आज उन्हें निहाल कइ दियब हम। अब, ए, ए, सुनत हो? दिन भर सूतत हो, ए। का हुआ? कहाँ आग गा, बताओ? तुम्हें कुछ पता है? दिन भर, दिन भर सूतत हो। आग हमरे जिंदगी में तू लगा के दिहा। जिंदगी में तो ना लगाए हो। करकत करे रहती दिन रात, तनी बस सोए नहीं देती हो। रोज रोज तू सूतत हो, काम धंधा के करी? रोज रोज सोती थे, रात भर काम करी, दिन भर काम करी ना। 10 मिनट ओल्ले ना देव कि ओल्ले ज्यादा सोए लो, नींद पूरा कर देव। तो सवेरे उठे हैं, लड़कन का टिफिन जब तैयार करे हैं, जब तोहरो टिफिन तैयार कर दिया ना, वह कलवा चुलरुआ गए कामे पे, आए नहीं बुलावे। अच्छा, जा टिफिन लेके आओ, जा हम जाए थे। बरस मंजन कइ ले जाए थे, टिफिन लेके आई थे। जाओ। सारे कहे रात भर के बालू भरे, तो हो नहीं पूर बा नींद, और नींद ही आएगा नहीं, हो ना पूर करे दे। गए ही लागे तो लागे नींद और मार दिया, बहुत ऊँघ लागत। दिन भर, दिन भर सोतत हैं, एको काम धंधा नाहीं करत हैं। जगाए काहे हम जाई देखी का करत हैं, उठे कि फिर सोई गए। ए, ए, का अबही होले, का पता है जात है? अबही है तुमका जगा गेन कि जा बरस मंजन कर ले, फिर सूत गए, हम टिफिन उफिन लेके आए गए। सोए न दे हो। जार दिहा हो जियरा हमार तू। ला धर, एठन जाए थे, मुँह धो जाए तनी। डुंगियो खुल जात है। जाई वो जो खाए। अले चप्पल उप्पल लिया, बरस मंजन कइले जाओ, चाहे बरस मंजन करो या ना करो, टिफिन लेके जाओ, वहीं सूते, वहीं सूत के काम कियो, चाहे बैठ के, हमें संझा घरे पैसा चाही। लड़किन का फीस उस ना भरे खाए। जाए से मुँह धोए, तो जाए धरो बैठो। मुँह धोए ले जाए। वो जो खाए। तो नींद लागा के नहीं, तू तो सारे के। वो ले, अन्ना लो ना चल पाए लाग। यार, ना, ना चल यार, कुछ ना होई, जाई तो वैसे हाथ ले जाओ। बिन मुँह धोए ब्रश करे चले जाओ। का बताए जी, नलो ना चला, सारे कहीं किस्मतिये बेकार है। ओ गप्पा जो मलाओ रे झरवा, जो कहाँ चली गई? झरवा तो लाओ। का करे लाग, अपना तो ना सोएगा भी, हमें डांटत रही। लाओ रे झरवा, गप्पा जो अम्मा। का हुआ, का इतना गुहार मचाया हो? अभी तक तो दिमाग खाए रही हो। जाओ, जाओ, अब का झरवा ना दी, तू लाओ हम जाई। हले झरवा, मुँह नाहीं धोए, मुँह धोए चाहे, तुझसे कौन मतलब, हम धोए चाहे ना धोए, झरवा दियो हम जाई। तो मुँह काहे नहीं धोए? हमार में नाम ना धोए, लाओ। हले ले लो झरवा, जाओ। हाँ, जाई। लागत है चला गए का, गए। अब लाओ उनके लगा फोनवा लगाई, अब बतुआई। बताओ, अतई जून तक होइगा, सब गोबर परा है, ओछरा परा है, गाय बैठे कत्ती खड़ी ही, ताकत ही, बताओ, खाई कहे ना डाली, अतरा हरामी है बिरजुआ, लागत है कि घर में मरी गवा कि सोवत एतरा जून होइगा, ओकर बिलगात ना, ये बताओ, मूड़े त चढ़ आवा घाम, अतरा तेज होइगा, ओकर नाई बही बिलगाए के चाही। अब ये जाए दे, दुई चार लाठी आज उनका जमाई दी, बस सुधरी जाए। यह देखत हो, यह गोबर परा है दादा, सब बेब्बे उनका हम बताइत है। देखत हो, बाप रे बाप, अतरी जून तक होइगा, बेचारी भूखन प्यासन मरत ही, चारा बहाई देते, वह परा है कल वाला। अब इनका हम आज सुधर जइहें, आज जोन घर मा परा सोवत है, कोनो पता नाई है कि का काम धाम करे के चाही, कोनो देखात नाई है उनका। अब्बे बताइत है, रुका रहे। ओ बिरजुआ, बिरजुआ रे, लागत है मरी गवा घरा मा, अतरी जून तक घाम होइगा, वैका बिलगात नाई है कुछु। देखो, बिरजुआ? जात रहेन फोनवा लगावे, अब फोनवा ना लगावे परी, मर के बुढ़वा बीच में टपक परा। का हुआ बप्पा? दुल्हनिया, का हुआ? बिरजुआ कहाँ गवा? सोवत रहे बप्पा। हाँ। अब भैया लड़न झगड़े हन, हाँ। तब गए कामे पहिया। अच्छा, अच्छा, चला गवा, हम तो जानी मरी गा घरा में, चला गा, ठीक भवा, कामे तो गवा भला। अच्छा, दुल्हनिया रे। हाँ बप्पा। ई देखो, जो गइबा ही, वका देखा करो, तुहूँ देखाई के चाही। ओछरा ओछरा परा है, गोबर ओबर परा है, काढ़ दियो, वका बहाई दियो चारा, और जाइत हम पूरा बांध है। हैं? ठीक है बप्पा, परा है, जाओ। कुल धान वहाव जरूरी है, जे बांधी बैठ के आए तो कह दियो चलाई है, पानी वानी लेके चलाई है। ठीक है, जाइत है। ठीक है, जाओ, आओ का। जात रहन फोन लगाए, फोनो नहीं लगाए। बुढ़वा आए के फिर टपक पड़े, एक एक काम अरुआई जात है, फोनो नहीं लगावे, मर नहीं जात है। बप्पो गए, वनहू गए कामे पा। अब तो बहुत हौसला भला, फोनवा कइके बोलाए ली वन्हे। बोली। हाँ भैया। मेहरारू हमार अतना सामान किनाइ दिसी ना। हाँ भैया। कि अरे का कही, लाल लिपस्टिक, बाला, बुंदा, क्रीम, पाउडर, तोका बताइत है कि औ सब्जी लावे यार, लेकिन फोन आवत है, रुको तो। फोन आवत है? उठाइए ना। उठाइए ना। अरे यार, मलवा फोन करे ही यार। तो मलवा फोन करे ही तो का? कसम से बताई है जी, एक साल से हमारे के बातचीत है और मिले के नाहीं मौका मिलत है। उठाइए। आज हम पक्का है ना, तो कसम ही न खवाए, मिले के कसम खवाए लेबे। और जो सामानवा लावे भेजे। अरे ना, तब फोनवा कट जाई। हेलो। हेलो। हाँ, नमस्ते बाबू। कहाँ हो? तू रोजे रोजे कहत रहो कि मिले क है, मिले क है, तो आज हम फुर्सत मा हन ना। हाँ, आज हम फुर्सत मा हन। नाहीं तो अपनो गए कामे पहिया, और बप्पो गए कामे पहिया, खेते वेते गए हैं बप्पा, तो आज हम फुर्सत मा हन, आओ घर और का। का भा? नाहीं तो घर आवो। ठीक है, आओ जल्दी से। आज मौका मिला है। रोज रोज बाबू हमार मिले कत्ते कहत रहे, आज मौका मिल गवा। बड़ा हौसला महिया हमार जियरा है। आज तो इच्छा भर के मिलब, इच्छा भर के बतुआब आज हम। अइसन मौका कब्बो मिलत नाहीं रहा। चली बैठी, हमार बाबू आवत होइहैं। हुआँ तैयारी बनाई लिहो जाई के यहाँ। अरे यार, हैं? अब ये जौन सब्जिया उब्जिया आने जाके, ई के जाई लावे? कौन सब्जिया? सब्जिया लावे। सब्जिया और सब्जिया छोड़ो, रोज नाहीं मौका मिलत है यार। हैं? मौका? अरे तो घरा घर आओ जाबो तू। यार मार डारे हम्मे, वो कहीं नाहीं टेंशन है, लेकिन आज जाए के हम्मे मिले। और तू एक काम करो, चलो रोडे पे यहाँ तू खड़ा रहो मोटरसाइकिल लिहा, और हम जैसे फट दे बाहर से लौट के अइबे, तैसे बैठ लीन जाए, चल दीन जाए। ई हम मार खाए ना जाबे बाबा भैया। अरे यार, तो तुका कहाँ कहिथे कि रोडवे तो आओ कहिथे? रोडवा पर कोई आवे, मारे लागे तो का करी? रोडवा पे यार, अब इतना गाड़ी घोड़ा आवत जाती, कोई पूछत है मर्दे। चलो बताई, बैठो। तहार आदत छूटी ना। अरे यार, आदत ना पादत, रोज के यार बात नाहीं है भाई। आज हमार जुगाड़ जान लो, बैठ के नहीं तो तुझे कहाँ है मेरे भाई? रोजे ना, तो कहियो मारा जाबो। अब सुबह से बोलो। हाँ, सुबह से का बोली? अरे ठीक है। बोली। हाँ भैया। अच्छा, दिखाओ यार, बोली दिखाओ। आई गया। क्या घर हुआ है? हम बताइए। हाँ भैया, बोलो। तू यही ठाइन खड़ा रहो। हाँ? अतना रिस्क उस्क ना ले पाबा भैया, हम जाइथन घरे। अच्छा, ये बताओ। हाँ। कि जब तू दारू पियो, हाँ। और परा रहो नाली मा, हाँ। तब उठाए लेके के गा रहा? तुहे लेके आयो रहा। आए? तुहे लेके आयो रहा। जब तू मिले गयो अपने सामान्य से, हाँ। और तोहरे 10 रुपया जेबी में नाहीं रहा, हाँ। तो रुपया के दिन? रुपया तुहिन दियो रहा। अब आज तनी भर 5 मिनट के काम आइ गवा है, तब तू यही मेर भागत हो। हम भैया रुक ना पाइबा, इतना रिस्क ना ले पाइबा, हम जाइथन घरे, हमें काम है। अरे यार, तो मने कुछ हुआ एक है, हम नाहीं कहित है। ना भैया, हम इतना रिस्क ना ले पाइबा, हम जाइथन घरे। तू रिस्क लियो अपन, हम जाइथन। यार गोली, दोस्त दोस्त ऐसे दोस्त होत हैं। ए, सुन लियो, यहाँ आओ। तोका अगर जाहिक है, हाँ। तो तू गाड़ी आपन ले जाओ, हम्मे तोहार आज से दोस्ती खतम। चाबी लाग है, आपन गाड़ी लियो और तू जाओ, हम्मे तुसे कोई मतलब नहीं है। ठीक है, हम गाड़ियो लिहा जाइत है, हम इतना रिस्क ना ले पाइबे, लिहा जाइत है गाड़ियो। जब जब तहार परा मुसीबत पे, तब तब कामे आए पोकन। हम रुक ना पाइबे, इतना रिस्क ना ले पाइबे भैया। जब जब मुसीबत परा इनके, तब तक काम आए पोकन। आज ये हमें टोकन पहनाए जात हैं, लेकिन जाओ, कोई बात नहीं यार। हमें बलाए तो लिहिस ही, अब हम चला जाई घरे, पर यस ना होए कौनो हुआँ बस देहिया कथरी होइ जाए। पर अतना रोज से हमार ऊके मोहब्बत रहा, और कब्बो ना ये मेरो जुगाड़ बैठा रहा, आज जुगाड़ बैठा है, तो ऐसे तो ना बलाइस होई। आज बल भर बतुआवा जाई भाई। तो मने हमहू कौनो मामूली खानदान से आए, बप्पा प्रधान है, निपट लिया है, जा। चच्चा विधायक, बप्पा प्रधान, कवन टेंशन? चली तो देखी थे, वो सरपुट जौन घुरऊ हैं, वो थोड़े कुछ हमार कह पइहैं यार। इहो बहुत बड़ा दोगला होइ गवा। 1.5 घंटा होइ गया फोन लगाए, अबहीं तक नाय आवा। कौनो दूसरे से सेटिंग वेटिंग तो नाय होइ गया एकर? का करी, पर जात है स्कूल का मोहब्बत, नहीं हूँ कहूँ छोड़ छाड़ दी, दोगलईपन करे लाग हमरे साथे। अभी तक नाय आवा है। एक बार फोनवा औरो नहीं, अब्बे घरा वाले कुल आए जइहें तो निहाल होइ जइहें, मिलो नहीं पइहें। ला लगाई। हेलो, 1.5 घंटा होइगा तोहरे लगे फोन लगाए, अभी तक तू ना आयो, कहाँ हो? अरे कहाँ पहुँचन है? यही थे ना तोरे घरिया पिछवा तो लुकान है। घरिया लुकान है। हम बछुआ छाड़ बांधा है यार। अरे कम बने कोनो तो मारा, हम तो पीछे होइ गन कि यह सना हो कोनो हमें देख ले। तनी अगल बगल तू देख लियो, कोई है तो नहीं? है? कोई नहीं है। बस, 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 2 मिनट, 2 मिनट। कौने घर में बताई सी यार? यही घर में तो ना। कहाँ त रहे घर के पिछोरवा, घरिया में हिया। देखात तो नाहीं है। कहाँ है, अभी तक नाहीं? ये यार, क्या बैठी? वाह भाई, कसम से बताई था, अतना तू तंग कई डार्यो। जात रहन हम बजारे, और बजार नाई जाए दियो, एकदम परेशान कई दियो, फोन लगा अरे दियो। बाबू, आइ गयो, बैठो, बैठो, बैठो। कब्बे से नाई तो कहे रहे हो कि आए, तो कहाँ रह गए रहो इतनी घंटा? बताओ, मने तू जैसे फोनवा करी, तो ऐसे तोरे घर बगलिए तो बैठा नहीं रही। तो इतना घंटा होइगा फोन करे। जस तू करियो, एक ठो हम बैलंडा दोस्त लिहा रहना। हाँ। वह का कहन कि तै सथवा चला चल, गड़िया ते मोहरवा खइहाए रहे, मान लो अब कोई आइन जाए, हाँ, हाँ। तो जुरते सट्ट दे निकरी, वो गाड़ी बैठी सर्र दे निकरी चला जाए। तो दोस्तवा कहाँ रह गए? अरे वो हमहू से बड़ा, अब हम का कही वका, हाँ। वो भाग गवा, वो कहे हम अतना जगह काम में आयन है कि अब्बे गिनावे लागी तो तू लिखे लगबो तो एक कितबिये भर जाई। हमहू तोहरे बारे में वही सोचत रहन, हम कहे लागत है ये हमें धोखा दे दिस, ये बड़ा, बहुत बड़ा दोगलई सोचो, मने कब्बो जिंदगी में यह कहन और आयन नहीं है। अब बताओ, सबसे रिस्की काम तोहरे घर में आई। हाँ। अबही तक हम लोग वहाँ पुलिया के तरे मिलन आए, और वह उनके जौन है गन्ना में यहाँ मिला गा झिंगुर के रे। अरे मजे मजे बतुआओ, नहीं केहू सुन ली तो मारा जावा जाए। ऐसा करो ना, हाँ। कि मोहरवा के समनवा ना बैठो, वही खटिया बैठा जाए। आओ चलो। यहाँ ठीक है। हाँ, ये है आड़ है, यहीं चलो बैठ जावा जाए। ये बताओ कि तू अतना फोन लगाए डारियो, हाँ। और हम लगे तो रहन नहीं कि जुरते चला आई, हैं? और तू कहती हो मोहब्बत, मोहब्बत तो इतना है कि अब तुका हम का बताई, हैं? हमें तो नाय लागत है कि तू हमसे प्यार करत है। फिर वह बात, अगर मोहब्बत ना हो तो हम यहाँ का करे आई? अब्बे कौनो देख ले तो देहिया कथरी हो जाए हमार, हैं? तब बस नहीं फोन लगाओ तो रहते नहीं रहे हो। सुनो, तू घूम घूम जब फोन लगावत हो अपने हस्बैंड के रे, ओसे, ओकरे बैलहवा के रे, हैं? ओकरे बैलहवा के रे सब ना लगाए तू फोन, तू का खत्ती यार बढ़िया नवा मोबाइल लाए है। ये हम्मे कत्ती लाए हो बाबू? तब? अरे बाप, तो बहुत खुश हम हन। अरे खुश? अब इतना मोबाइल पर बहुत खुश हम होइ गए बाबू। अरे तो ई जान लियो, हाँ। कि अपने मेहरारू के जौन है चुरिया, बियाहवे में यहाँ पैसा, सोने का कंगन रहा। हाँ। कंगन बेचेन और अंगूठी बेचेन। हम कहन कि बाबू के यहाँ पहले मोबाइल देवे, ओकरे बाद तू पहनो ओढ़ो। और चुप्पे हम बेच के लेके आए ना। ठीक है बाबू, मोबाइलिया गिफ्ट दे दिहो, बहुत नीक हो, बहुत अच्छा मोबाइल है। तो आराम से हम लोग बतवावा जाई। तब एमे पूरा सेट वेट कइ दिहो, फोन वोन लगावे वाला। सारा नंबर उम्बर सब एकदम, जोन जितना नंबर रहत है, हाँ। सब हम फीड कइ दीना अपन सबके। अब एका हम लुकवाए ली। हाँ, जान न पावे बैलहवा, जान लियो। क्यों नहीं जान पाए, एका हम बतवाए के बस लुकवाए दिया करबे। हाँ। ठीक है। अरे तो मने ई बताओ कि तुका घर ही मिला रहा बनावे। तब का करी, अब बुढ़ो कहूँ से आए जइहें, तब घरा नाहीं देखिहें, तब बोलिहें, और कहूँ बुढ़ो आए जाए, और कहूँ अनहो आए जाए, तुका कहूँ लुकवाई देबे ही, और बच जाब, अपनो बच जाब, तुहूँ बच जाबो। ओहो, मने ई बताओ कि अब जैसे जहाँ नेबोवा के तरह मिला जाता है, हाँ। हुआँ होत तब नहीं ठीक रहा? हुआँ रहत, लेकिन एक मिली अपन गाय बांध देहिस नेबोवा में ही आज। तो ऐसे ऐसे परसन तपिहा परा है तोहरे घरे, हम कहते जीव हमार आजिज होइ गवा। ये तो हमरे साथे उ रहा, उ हमें मारिस तंग कइ के धई दिस। बाबू बताई, हमार उ बैलहवा के साथे रहे जीव नाय कहत है। अरे तो कम से कम व्यवस्थावा तो होए दो। जितना जल्दी होइ सके तू उतना जल्दी व्यवस्था कइ लो, हम्मे लइके चलो, हम ओकरे साथे नाय रहब, हमार जीव नाय कहत है रहे का। आवत है दिन भर मरतो है, कमहो करित है, सूतत है खर्र खर्र, ना जागे, ना उठे, ना बैठे, एकदम जीव कच्चा कइके भाई बहाइ दिहिस हमार। दरुइया तो नहीं पियत है? दरुइया तो पियत है, तब्बे तो मारत है हम्मे। और ओका वो नीको नहीं लागत, हमार जियरा ओरा नहीं लागत है वैसे। तो तू एक काम करो, हमें व्यवस्थवा कइ ले दो। जितना जल्दी होइ सके। देखो, हम तोहरे मोबाइल खत्ती व्यवस्था करन। हाँ। अब मोबाइल ले आएन है, अब ई आराम होइगा। और जैसे हम व्यवस्था कइ लेई, नाई ज्यादा बहुत दूर कहूँ, तो बलरामपुर कहूँ रूम ले लीन जाए। आय? अब कहूँ ले आओ। अब मान लो, तू आपन मर्द छोड़बो, हम आपन मेहरारू छोड़ब, तब घरे बैठ मिली? नाई बैठ मिली। बाहरन जाए के पड़ी। अच्छा, एक बात और है, भले कहो कि लड़के बच्चे ना है, न लड़कन बच्चन को मुँह ताका जात तो बिलाई जात, कुल कमावे प्यार मोहब्बत कुल भंड होई जात। तब अब का करबो? मान लो हमरे हइये हैं, तब छोड़ही के पड़ी कोनो न कोनो में। अब हम नाई जानत है, हमसे जैसे प्यार करे वैसे प्यार करे, देखो प्यार करे। देखो, अब हमें भरोसा होइगा तोहरे ऊपर। तोका हम छोड़ नाई सकित है, चाहे हमार जान चला जाए। तू बिल्कुल जब भरोसा किहो तो भरोसा खरा उतरा। देखो बाबू, हम तुमसे बहुत प्यार करी थे, मोबाइल दे दिया हो ना, अब बतुआवे से। अरे तो मने तू प्यार के बात करत हो? हाँ। हाँ, तू कहो अगर तोहरे लिए हम जान, अरे जान दे दी, गोली खा ली, गोली। हाँ। तुहई खत्ती तो हम, बप्पा हमार प्रधान है और चच्चा हमार विधायक हैं, उनका हम सिर बेच देई। तू जइहा कहो, तइहा तुहे ले चली, हम बैनामा करवा दी जतना। अरे मिला वो बकचोनहर घतिन है, रतिया भर लगा सूतत है, रतिया भर गंधुआवत है। अरे तुका हम कई दाई कहन कि जइहा हमार व्यवस्थावा बन जाए, तइहे तो तुका हम लेके चला जाबे, ओकरे लगे रहे के जरूरत ही नहीं है भाई। रात भर दारू पी के आई, बड़बड़ बड़बड़ करी। बाबू, जब तुमसे हम पहला चक्कर मिले रहेन, तब्बे तुमसे हमार बियाहवा करे के मना रहा। बकिर का करी, हमरे घरा वाले नाय मानेन। अरे तब हाय तो बतिया हमरो रहा कि घरे वाले तो हमरो नहीं मानत रहे। अब हमरे बप्पा जे परधनिया लिया खेवत हैं, ते दहेज के लोभी, उन नहीं चाही दहेज, अब यही बियाहवा नहीं हो पाइस। लेकिन तू टेंशन ना लियो, तुका हम 3 महीना के अंदर अंदर ही जौन टूटही मड़ई में तू रहत नहीं हो, हियाँ से ऐसे फुर्र दे जैसे चिरई नहीं उड़ जात, तैसे तुका उड़ाए लेके अपने महल में चलबे। ये बात तू जाने रहो, बस खाली व्यवस्था हो जाए बस। ठीक है, ठीक है, और का इंतजार, और 2-3 महीना करित है। और जाओ, अगर हम्मे लइके ना गया, टूटही मड़ई में रहे के पड़ा, तो हम तोहरे खत्ती जहर खाए लेबे का, तू जान ले। अरे तू ई कस के कह दियो कि हम तुका छोड़ देबे? आय? अपने जिंदगी में हम तुका कबो सोचेन नहीं है कि तुका छोड़ देबे। तब मने ई बताई दियो, ई टूटही मड़ैया में या ई पतरा सतरा धरा है, ई पतरा सतरा में ना, अगर तू 3 महीना में ना लइ गयो हम्मे, तब फिर तू समझे आगे। अरे तू सोचत हो कि हम तुका छोड़ देबे? बचपन के मोहब्बत हो हमार, तुका हम छोड़ब ना। और जैसे हियाँ, जैसे कहत नहीं कि चिरैयन के यहाँ उड़ाए ले जात, तैसे तुका हम उड़ाए ले जाबे। तू काहे परेशान हो ओकरे भगलो ररवा के रे चक्कर में परी, हैं? ओ पतोहिया, दुल्हनिया रे, ओ दुल्हनिया, पानी ले, पियास लागे बहुत जोर, खेतवा से आयन है। हे बाबा, लागत है घरे आएगा। अब का होई? के होया बा? ई बप्पा का आवाज लागत है। अच्छा बप्पा, अब का होई? सुनो बताई। अरे सुनो, सुनो, हम तुका बताइत है। जल्दी बताओ ना, घर में आ जाई है। अरे तो बुढ़ावा से कहि देउ कि हम नहाइत है, बाहर में बैठो, बदल ली, तब हम पानी वानी लेके आई। बाहर में बैठो बप्पा, आइत है पानी लेके, नहात रहेन। ठीक है बच्चा, ठीक है, जाइत है तब बैठी का जाई, देखी गइबे कहें कुछ बहाई दी चारा वारा खाई कहीं। लो भाई, ये हमार घर हुए, जानत हो कि ना जानत हो? हाँ, कार्य पूरा करे हो काम। ये लड़बड़ा तो हमरो करिया वरिया तू डरबो। क्या हियाँ ले चला, मैं कह दियो। कहाँ? क्या हियाँ हमार घर है? कहाँ तो आओ, आरियन बाहर थे। अरे यार, तू तो हमरो करिया वरिया तू डरबो यार। चलो। चलो। तो पर जो अम्मा। ओ भौजाई। लागत है पियक्कड़ो आई गवा। पियक्कड़वा तो ठीक है, लेकिन घपचुआ के होए? घपचुआ के होए? हमरे देवरान का लड़का। देवरान के लड़का हो कि हमें सब चूतिया बनाए हो तू? नाहीं बाबू, चूतिया ना, उनमें देवरनिया के लड़का हुआ है। वो हमें मम्मी, मम्मी कहा तो पिया है, ना तो नाहीं जान पावत है। अच्छा, तो अब का हुई, ई बताओ। सुनो, हम बताई, अब का हुई? रुको, हमें लुकाए जाए दो। हम कहूँ जाई लुकाए हम। रुको, रुको, एकरे बिचवा लुकाए जाई। देखो, देखो, देखाई तो नहीं है। ओ, एकरे अड़वा। मतलब औरो देखा। तू नाहीं जान पावत बाबू, क्यों बताई? यही बिचवा लुकाए एकरे, एकरे तारा हो जाई ना। हाँ, वही जाओ। आए? ना ठिकाई, वहू ना ठिकाई। वहू ना ठिकाई। ये लेट जाबे, ये ऊँच है, ठिकाई, जल्दी लुकाओ ना, बे आई जाई। कुछ और आहे, दियार लागत है। आज तो तू देहवा तुरवाई देबो हमार। लुकाओ ना, कुछ है, लुकाओ जल्दी। क्या? ये लुकाओ, लुकाओ, वही देखो। हमार मना कहत है ना, एक काम करो, हमार मना कहत है, हम यही ठैना जाई, स्टूलवा घत बैठ, हाँ? बस तू देउ बढ़ाए, हाँ? ऐसे, ऐसे, ये, बाहर, बाहर, निकल, ऐसे, भैया, भैया। हाँ, ठीक। ठीक से बढ़ाई दिए। ठीक, ओढ़ाई दिन बढ़िया से। अब सब जानी कि धाने धान कन्हिया कटवाए रहिबे करा है। हाँ, हाँ। देखो। ठीक है। ओ भौजाई। भौजाई अम्मा। अरे तू अरकवा बरकवा नोचे बहाए देते तो बनवाया नहीं, बेकार घर वहो नोच बहाए दे। ए बच्चा अम्मा। अब बस सही बता। ओ भौजाई। भौजाई हो। का हमें पकड़त का है? का हुआ? अब तू बहुत ई लागत है गंजवो पिया है भाई। गंजवो पिया है का? महाराज जी, छोड़ दो। हाँ? मने उल्टा सीधा देखो। ई का भाई, इनका हम कामे पे गए रहा, हाँ। और ये हुए पिए रहे नसान, और इनका हम कौनो में पकड़ लायन है। अब ये हम गिरवान ये अंगौछा पकड़ के कहत है, "मारा जाई।" मार के मारी, हमें मारा। अरे तो हिजड़ी फुटाऊ तू दारू पी के आया है, हाँ? अरे अब तू छोड़ दे बाबू, हम जाई दे, दर पियन से दूर। भैया तू जाओ, आज हम अरे अब हम जाई दे, इनका ले जाओ घर में काढ़ो खब्बल। घर में जाए काढ़े, हम छोड़ छाड़ अब जावे अब। इतना सुंदर मेहरारू, दारू शराब पिए, हम जाई दे भैया, हम चलो, दिन भर दारू पियत हव। यहीं बैठो। हमें पहले बैठे, ये हालत का है रे, मन का है? अरे धाने के बोरा, धनवा कलवा पानी, पानी ले आओ तो फट से। पानी वानी अभी ना ला, तन भर बैठा रहा। ना, ना, बहुत मार, मार देबे। कहीं तो अभी बैठा रहा, ये बलाई थे पनिया। नहीं लेके आए शायद। का हालत है? पानियो लेके ना आए। ये धनवा का हालत है? ये का हालत है? हैं? अरे हे, हे, हे। हाँ? तू धनवा को धरा, यहीं बैठा हो, मूस हुआ है। अब देखे तो यहीं बैठो, यहीं बैठो, यहीं बैठो। अरे यहीं बैठ जाओ, दिन भर पिया मस्त रहत हो। वो धनवा हो, धनवा गोरवा हालत मूस ऊस चला गा हुई है। हम पनिया पी लो, अरे, वो कुछ हालत, कुछ हालत है। कुछ नहीं हालत है, मूस हुआ है। ना। धनवा भाई, यहीं रोटी ओटी लड़का गिराए हुए हैं। कुछ हालत है, देखो, देखो, हालत है कुछ। का हल्ला मचाया है वो? ये का, का होइगा? ये तो घर है कामे कहीं। ये बलितिया ना रोका था, बुढ़ऊ। आ दुल्हनिया, अरे यह का, का होइगा? बलितिया ना रोका। ससुरऊ नहीं का, ये तो फंसा था, हाँ? ये दारू पिए थे घर पर, यहाँ कमाई जात, यहाँ कमाई जात, फुट, फुट, फुट। का हो? का भाई, काहे पर आस? हाँ? कमाए ना लाग तब का करी? तो कमाए ना लाग तो ई हमें काहे पर? दारू तो नहीं पिया है? नहीं, दारू नहीं पिया। दादा दारू पिया है। का है पप्पा? अरे पानी ला, पानी मांगे ना है। ई दारू पिया है, का समझाई नहीं पावत है। अरे पप्पा, आए हमसे पानी मांगत रहा, ई दरुइया पी के है, पियक्कड़ वगैरह पानी आना, और धनक बरो बैठ गई, मूस अरे का हो बुढ़ऊ? ई। अरे, ई का हिलत है, का नहीं देख रही का हुआ है? इस मारत। बुढ़ऊ होई तहार, हाँ? हाँ? चल लेट जा, बताई। दारू पिया पकड़, पकड़ के ले। बताओ रे। अरे, कचवाया है जी। ये तो यह दिया। यहाँ बाहर धई दियो, वही दिन धरा रहा था। अब एकर उठवाई दी। उठवाई दी, ऊँच है, ऊँच रखवाई दी। चलो भैया, यहाँ आओ तो। का होए काका? अरे भैया, कुल का तनको नाई देखात है, अलुइया हमार रखवाई दे तो। तोरे घर का जे चाहे जे जाई, तेका जरूरत न, बला के अपने कमवा में बिजी कराई लियो। दारू पिया परा है, तब अब का करी, मूस खाए लेते हैं अलुइया। चलो भैया, कराई दे यार। यह है, वो उठे रख दियो तो भैया। अरे काका, हाँ भैया। तू तो मार डरियो, तुका तो तीसों दिन यह नजर आवत है। जब देखो, हाँ, कौनो मनई के यहाँ आवत जात देखियो तो तैसे बस ई काम हमार अटका है, वो काम अटका है। नाहीं कोई भैया, मोहल्ला में सुखी ना रहे। ये हमारी जो है ना, बस यही दारू पिया परा है। ओकरे बाद में कोनो काम बताए। उठाओ भैया। आज ये मोहब्बत के चक्कर में आज तो लागत है मारी देत हैं सारे यार। मर जाबे यार, हम अब 50 किलो बरवा ऊपर धई के आए तो हम का करी? ये को लेके आवे तो अब अगर जब कहूँ निकल भागी तो मारा जाई, न निकल भागी तो अब ये कुछ नहीं जाबे हम। ये मोहब्बत के चक्कर में बहुत बहुत वजन है यार। अरे यार, तू सब का खात हो? तोहरे सबके अघतन रहन ना। ओए रखो भैया। अरे हे भैया, हे भैया, ये का करत हो? ये बिहान ना रखो, चलो हम बताई। नहीं, नहीं, है ना, अलुइया ए भैया, हे, तू बड़ा काबिल ना बनो घर के, भाई, जे पिया निहाल करे हैं। चलो, वही बताई, हम पिढ़ैया पर रख दिया, सुनो, बताई, तू घर के मालकिन ना बनो, वहाँ चलो बताई। चलो बाहर चलो। कहो, तहाँ का रखी, काका ने वही ठीक रखो, बोरा वही ठीक रही, रखो बताई। अच्छा। वह मिला निहाल करे है, दारू पिया परा, एक तू हूँ मलकिन बनी, हमें रास्ता बताओ थी। मुँह से काटी तो हम ना बोले। हाँ, तो काटी तो काटा करी, रखो, रखो। ये क्या हो भौजाई? अब इनका हम सटियाई। ए, उठ ले, उठ ले, उठ, उठ, उठ। ये का हुआ था? ये का हुआ था? ये घर में क्या हुआ है? सुनो, सुनो, हम आए ना। तू यहाँ आया तो हे काका, सुनो। मार, मार, काहे को आए हो? क्या हुआ? पकड़, लठिया लाओ। काका, हम आए ना, लाइट जो रहे। ये पकड़ ना, ए, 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 हम बताई थे क्या हुआ, ना मार, हम बताई थे क्या हुआ। अच्छा, हम आए ना, ये हमार अच्छा, भाई ये बताओ, हुआ। तहार भाई हो तो लुकवाए काहे रे, बैठाए रहती हो? लुकवाए नहीं हमें अगर तहार भाई हो तो सुनो, सुनो, ठंडी के महीना ए, उठ रे। ठंडी के महीना उठ, यही, यही मुड़ा चढ़ाए है ससुर, अब्बे एक जा लाठी मारा, अब्बे बेर होई जाओ। तू जा भैया, ना भैया, ना छोड़, हमार भाई हुआ है, हमार भाई हुआ है, हमार भाई हो जाए तो भैया, हमार भाई हुआ, हम बताए थे तार सबका, तू जा भैया, हम बताए थे। जाए दे, जाए दे, जाए दे, जाए दे, हमार भैया जाओ। भाग रे, भाग, भाग, पकड़ो। अच्छा, ये बताओ, तू बहुत काबिल हो, मलकिन बनी हो, घर बर्बाद कर दियो, तुहका 20 लाठी मारे के चाही। या, ये ससुर का, ऐसे हम पाक गेन या सिरपूत ना रहाई तो ठीक दादा। हाँ, घर बर्बाद होइ जाई, घर मा परा है दारू पिए और चाहे जे घुसर जाए घर मा। अब बस तुहका भी आज होश मा आओ तो तुहका बताई थे। उठ, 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 मुँह खोल दे बाबा, उठ। अरे दो, दो, उठ, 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 ससुर, उठ।